का बा? का भो, का बा? अरे हियाँ, अरे सार चलत गया। हियाँ, हियाँ। डॉक्टरवा आए नहीं सार, आजो लेट है। का करी यार। अरे यार, एक दिन नहीं आए यार, रात भर हियाँ तो बतावा, लूट लेहन अस्पताल है हमारे। अरे यार, डॉक्टरवा आए सार मर जाए हार्ट अटैक के मारा, ओके पूरी अस्पतालिए लूट लेहन यार। का होए, ई सब लूट लइ गएन, सब साफ कइ देहन, कुछु नाहीं छोड़ेन, बतावा। का करी, दिमाग काम नहीं करता है। उ सार आए तो हमहिन के बोले, हम उसे बताए नहीं रहे कि आज हम रात में न रहबे, छुट्टी पर रहबे। ताला तोड़ देन, लेकिन दरवाजा बंद कइ देन। केह तरह चोर रहेन, कुछ नहीं छोड़ेन। अब ये इतनी दवाई बची है, अब एहन देखे के पड़े मरीज। आई रे, डॉक्टर साहेब! डॉक्टर अभी नहीं आया है, जा बाद में आया। अरे माई रे, अरे यार डॉक्टर साहेब, नहीं तो कैसे चले यार काम? मर जा तो ये का यार तू। अरे, आई माई रे, आई, अरे माई रे, डॉक्टर साहेब का जल्दी बुलावा यार। लगता है मामला बड़ा गंभीर है, हमहिन छाप ली आज ढेर पैसा। माई, माई रे, माई। अरे उठ, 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 उठ। डॉक्टर साहब, अरे, उठ, उठ। डॉक्टर साहब, हमका बचा ले। हमका उठ सारे। चार पाँच जने घेरे हैं हमका। मार देंगे आज। कहाँ है, कहाँ, बताओ भी। आगा चार पाँच जने घेरे हैं। क्यों ना इन देख ना। अरे, एकर मामला गंभीर है, जल्दी कौन दवाई दी इधर से? अरे यार, अब पेटवा काहे कूदता है यार? ले, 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 दवाई खा। चाट ले, चाट ले, चाट ले। लौंडा बड़ा परेशान है। साहेब। बुलावा जल्दी डॉक्टर का। ले, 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 एका, एका, एका चूक, चूक के खाई डाल। अब आराम होता है, अब यही लगाते सुइयो लगा दिए करे। अब यार, तू मुड़वा काहे कूदत है? चड्ढी उतार, चड्ढी उतार। अरे यार, तू चड्ढी उतरवा का करबे यार? चड्ढी न उतारबे सरऊ ना। ये डॉक्टर साहब तो यार मारता है हमारा आदमी पेल दी। मरत आदमी सार परेशान करता है। अरे। अरे यार, लाइफ में पहली बार ऐसा भा है, इतनी खतरनाक सुई मुड़ गए, कौने भैंसक चमड़ी अटैक है। लागत है अब आराम पड़ गा है का। पैसवा मांग ली नहीं, वहीं आई जे डॉक्टरवा साहब पैसा ले ले। ए बे, ए बे, बे, ए उठ। अरे यार, ई हम का कइ दीन? जियत आदमी मार डाए। डॉक्टरवा फोन लगाई, सार आवे। हेलो डॉक्टर, आवा, एक ठे मरीज आया है, बेहोश हो गया है। हाँ, आवा जल्दी, सीरियस मैटर। हाँ, आवा, आवा। का बा, का भो, का बा? अरे, ई का हाल बना रखी है? अरे, एके हाल छोड़ा, एका देखा पहले। के का? ये जौन फोनवा करे रहे, आज बेहोश होइ गवा। बेहोश होइ गवा? हाँ। अरे, हाँ। का यार, ये का हुआ? एके तो सांसें नहीं चलती है, शरीर तो ठंडी होइ गए। का हो, तू दवाई दिया का? नहीं, हम कुछ नहीं करे, हम ऐसे आए हैं। हाँ। और अपने आप आई पहुड़ गो, हम कहे, "डॉक्टर नहीं आया", आइस पहुड़ गो, बेहोश होइ गो, हम कुछ नहीं करे। ई का बाटे हो? इंजेक्शन दिया का तू? कैसे इंजेक्शन मर गो आई? रात में का अस्पताल देखा था तो सब लूट ले आए, हम टूट फूट के ऐसे बिखरा रहा इतना सामान, बाकी सब उठा ले गए। ऐसा है, तू एका दवाई वही दे बाटा और ई गवा चला। हम कुछ नहीं दे, हम जाते घरे, हमका छुट्टी चाहिए। हम जाते। सुना, ए, हियाँ आ पहले, कैसे जाबे कैसे? मार दिया मरीज, कहा था जाते घरे। हियाँ पहले। पैसा देता है, हम काम करता ही और बता देता ही, हम एका मारे ओरे नहीं ना, आज बेहोश होइ गो, अपन देखा, हम जाते ही घरे। पहले हियाँ आ पहले। अरे हियाँ, अरे सांस चलती है, हियाँ, हियाँ। डॉक्टर, जिंदा है का? हाँ, हाँ, सांस चलती है। अरे, हाँ, जिंदा है। एक पीसीआर दे, पीसीआर दे। का पीसीआर, डॉक्टर? अरे सारे, तोका इहो नहीं पता पीसीआर? कौन वाली आता है? अरे हियाँ बैठ तू। तोका इहो नहीं पता पीसीआर? हाँ, हाँ, हाँ। आई, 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 आई। डॉक्टर, उठा रहा तो काहे दबा दे? अरे डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। आई, आई। हाँ। हमका बचा ले यार तू। अब बस। ये बहुत बेकार आदमी है। का बा? बचा ले है का? का बा? ये बहुत बेकार आदमी है। ये हमका हमार चड्ढी जब खोलवाइस ही तबे पता नहीं का करिस, हम तब से बेहोश होइ गए हैं। देखा, डॉक्टर बनता अपने आप का और कहा हम कुछ करे नहीं है, इंजेक्शन तू दिया। हाँ? चल ठीक है, शांत, शांत, अब सही हो गया, सही हो गया, सही हो गया। दवाई ले आओ, ले आओ। डॉक्टर, हम कुछ नहीं करे, कौन वाली ले अपन। अरे तू रख यहाँ। एका हटा दे डॉक्टर साहब, इसे मार डाए कोनो दिन। नहीं, नहीं बेटा, बेटा, टेंशन मत ले, टेंशन मत ले, टेंशन मत ले, अब तू सही हो गया, सही हो गया। दे बेटा, एमा जेमा नान के बच्चा बना बाटे, एका 5 ml दे का है, पिए का है, ठीक है? और जौने में या कार्टून बना बाटे, एका 2.5 ml पिए का है। ठीक है बेटा? ठीक है। ला। आराम कर ले, 10 मिनट में आराम, एकदम चंगा हो जाबा, ठीक है? हाँ। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। कहाँ एक ही घुसा आवत हो? जौनी कूलर युक्त उबे हम। हाँ, का भा है बतावा? बहुत पेट झरता हमरे ननका के। आ बैठ भैया, बैठ। आ बैठ, दवाई देता ही। नीक दवाई देहा। ए डॉक्टर। ना। यार, वो फिर दवाई देता है यार, ओका मना करा यार, नहीं तो का भाई, हम मारब लाते से। मूड ओकर हमार खराब करे तो। अरे, बड़ा डॉक्टर बनत क्या? बैठ जा आराम से। का दिया? देखा था ये दवाई दे। अरे, ये ला, दिखाओ। लेट जाए, लेट जाए। का हुआ? पेट झरता है क्या बहुत? पेट झरता है? हाँ। नेवता उता चला गए रहन का? हाँ, नेवता गए रहन। इहे त कमी है। नेवता में सारन जइहें, फ्री के रसगुल्ला का का पइहें फ्री के, हाँ, खाए पिए में न पीछे हटिहें। पूरी पेले हुई। हाँ, बीमार तो होबे करी। यार, उ गदेला आटे तो रसगुल्ला ना खाए, फिर का खाए, गोबर? अरे खा, लेकिन कम खा। तू यार बहुत उल्टा सीधा बोलता है यार, कहाँ से रख ले आए का? अब शांत हो जा, सही हो जा तू। पता नहीं का का पेल पेल आवत हिन। पानी करता है, का करता है? यार, पहले उसी पूछ ले का होता है, तू दवाई दिए जाता है यार, पता नहीं कैसे डॉक्टर है। अरे, एके पेटखरारी लगी है। कौने तरीका क हगत है, पूछ ले। कैसे हगत आई? डॉक्टर साहब, ई इतना पनिया पनिया हगत है, चाहे मुँह धोइ ल्या, चाहे कुल्ला कइ ल्या। हाँ? अरे, हाँ, इतना डॉक्टर हमरे ओकरे टट्टी के कुल्ला करिए, मुँह धोइए, हैं? का समझाए ला, अगर ई ज्यादा अगर टेटान ना, तब वहीं 1 मिनट में वहीं हम सारा वहीं दुकान ता बंद करवा अरे। डॉक्टर से बात करे चाहिए, कैसे बात करता है? के साथ डॉक्टर? का कहिस? हाँ? दवाई दे दे भाई, से 3-3 घंटा का आदमी बेहोश रहे। चला भैया, हाँ? बहुत लड़ाई का समझे यार तू? दवाई सब, दवाई सब, हाँ? दवाई सब। आवत है ये भाई लौंडा लेके ना, तोहार जित्ता है ना, ये सब टीन टम्मर, सब हाँ। बंद कराए थे भाई। ए, हियाँ, हियाँ, हियाँ। अरे यार सारे, ये तो लौंडा बुलावा जाता है। बंद कर, बंद कर, बंद कर साले का।